का लायो है हो? का लायो है? ई का हुए, उठाओ। का भाई? आलू? का लायो? हैं? ई का होई? एका का करी? ई खाना होए? खाए ले? चलिहो गोंडा? गोंडा चलिहो? आय? गोंडा चलिहो, गोंडा? जब पढ़त रहेन अपने स्कूले में यहाँ, तब याद करावत रहे डंडा लइ लइ, ए प्लस बी का होल स्क्वायर, फिटकरी के सूत्र याद कइ लियो, पानी के सूत्र याद कइ लियो। जिंदगी में यहाँ कहूँ नाहीं जरूरत परत है फिटकरी और पानी के सूत्र। मोबाइल चलावे नाहीं बताइन, जौन आज रात दिन ही बिल्कुल जीव का जंजाल बना है। फरुहा लइके खेते में यहाँ जब जाइत है पानी काटे, तब हमें पानी के सूत्र नाहीं याद आवत है, तब तो हमें सोझे पाइपवे देखात है। अरे मिल जाए वो मास्टर जे हमें पानी के सूत्र याद करावत रहे, तो उनके टींगा फाड़ डारी। जब बोर्ड के परीक्षा आइ गवा मूड़े, तब रात दिन रटे बहाए हैं, बिजली के आविष्कार के किहिस, तार के आविष्कार के किहिस, साइकिल के आविष्कार के किहिस, पंखा के आविष्कार के किहिस। अरे चाहे जे किहिस होए, तुका इस्तेमाल करे से मतलब है कि ओके आविष्कार के पता लगावे के मतलब है? का करिहो पता लगाए के, जिंदगी भर खूब पता ही लगावा, खूब पता लगाए। अरे चलावे का मोबाइलिए है, चलावे मोबाइलिए है, ओके आविष्कार नहीं करे के है। ऐसे रटो ना, अतना ना रटि बहाए दियो। जौन कुछ जानेउ तौन सानेउ, ओके बाद में मोबाइलिए चलायो। अतरे भीड़ भड़क्का मइहाँ हम बहुत कहा, बहुत कहा, लेकिन हमार कहा एक्को मानेउ नहीं। आखिर पहुँचिन गयू। का जरूरत रहा अतरे भीड़ भड़क्का मा हुआँ पहुँचे? का गाँव के किनारे कहूँ गंगा जी नाई रही होय, नहाए लेतू? अरे तब तो कहो कि नाही, अगर हम वहां नहाने नहीं जाएंगे तो लोग क्या कहेंगे, लोग क्या कहेंगे? अरे लोग क्या कहेंगे? लोग तो ई कहबे करिहें, चली जाए, छुट्टी होइ जाए, सरबावली होइ जाए। 2013 के महाकुंभ में भैया प्रयाग रेलवे स्टेशन पर यहाँ गतागम भीड़ रही। लाइन लगाए सब खड़े रहे जौने प्लेटफार्म पर, अचानक में यहाँ अनाउंस भवा कि इस प्लेटफार्म पर नहीं, दूसरे नंबर प्लेटफार्म पर आ रही है। बस सब भर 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 एकदम सब कूदि परे ऊपरा से। अब अतने लोग चढ़ गए कि वह धइ के समसमाई बैठ गया, जौने से ऊपरा से आवत जात है सबे। वही में न जानी कतने लोग गर्द होइ गए, मरि गए। वही ठेर हम स्टेशन पर दुइ रात बाझे बैठे रहेन। तब्बे कान पकड़ के उठ बैठ लिन कि अब ये जीवन में ई गलती दोबारा न करबे। लेकिन नाई मानेउ तू, लइ लिहो जाए मजा, देख आयो। अब तो जिंदगी में यहाँ नाम न लियाहो दोबारा जाई का। ये कलयुग है पार्थ, यहाँ सत्य की कीमत से ज्यादा लोगों को झूठ की चमक भाती है। अच्छे दिन के चक्कर में जिंदगी बीत जाती है मेरे भाई, बाद में ई पता चलत है कि जौन कुछ बीति गवा वह अच्छा दिन रहा। भरोसा करना अच्छी बात है, लेकिन जब आप सावधानी बरत लइ जाओ तब। काहे से कभी कभी अपने दतवा अपने जिभिया का काटि देत है। दुनिया मा अधिकांश समस्या के दुइन कारण है। एक तो बिना सोचे समझे काम कइ डारो, और दूसर काम करे खातिर बैठ सोचो विचारो।